अई पनिया ऊपर से देहे यहाँ, डेराते ही रही थी। काई साई पड़ी रहत है। अरे तेरी माई। अरे बबलुआ सरवा कहाँ चला गवा? डबलुआ रे, एका सरवा खेते के भेजी देखै के। अब भगवान एतना चाँप के बरसत है। अलुइया देखी सरवा सब। अरे, जब से अखिए के पाँचक लाग देखाबै नहीं करत। अलुइया लागत है, अब की सरवा न मिले खाए के, जवन पड़त वहाँ 5-5 किलो के पड़त है। अब गोभी ओभी में देखत है, टाड़ा लाग जात है। ई साला लफंगा एकदम घूमत रहत है भैया। देखा, कहे रहे सारे के दवाई डावे के, पपीतवा कहे पुलुइये झुराई जात बे हमारे। ई सुधरे न, न सार खाए के बनाए कुछ। मेहरारू के है गुलामई एकदम। सब सरवन टाड़ा खाई लेत हैं। आज के सुरती खाई ले यार, बहुत अमल दाबे बा। चली, भूख लाग बे यार, कुछ देखी बनाए बा कि नाय। शाम होत बे, देखात हइये नाय। यही सरवा कहूँ टहरत होए, देखी जाई खनवा बनाए बा कि नाय। बुढ़ौती में हमरे सार एकदम जान ललोना लाग गई। क्या बताई, जवन जवन जमाना चलत बा कि अरे मोरे भैया, ये सारे जेतना लड़कियां हैं आजकल, काउ कहत नौका चला बा जवन निपुरवा दकाव बतावा, मोबाइलिया में दकाव रतिया दिना हुमे अखिया लिलोरे देखत रही। अइहैं दादा हे नपोरा चला गया। ओका काउ कहत हैं, अम्परी फाइव, ये ऐसे कुछ कहत हैं। चली भूख लाग बे भैया, कुछ खाई। ई तो मेहरारू गुलाम है ये बे। ए भाई, अरे राम हो, तो देखाबो सार काम करत है। पता ना छेड़ी ओड़ी कोई डायस कि ना डायस, दिन भे लाइके बैट बल्ला टहरत रहे। देखाते सार ना बे, ना तो आज उनका हम मैं आरी दू चार सोटा। चली देखी कुछ खनो वनो बनाए बा कि ना, तो करिहाँ पकड़ ले जब से जवानी सार दीवर खाई ले तो का कह देना। यह देखा सार कुछ बनाए नाई बे। हम जानते ही बहुत बड़ा। ए भाई, कहे सारे कहे, कुछ नाई बनाए बे। अरे यार, क्या बताई, ई कहूँ जानत ही, ये तो ई जवन चला बा निपोरवा, बड़की मोबाइलिए, कहे हुई सार बिजी रहे, देखात हइये ना, रतिये त काव कहे, ओमे नपोरा खेलत ह। अरे यह देखा, पनियो नाई भरे बाटे। ये सारे एकदम दलेदर यहाँ था, न पानिया भरई, न कुछ भरई। अब बुढ़ाई जाए, बतावा, हम पानी भरे जाई। अही पनिया ऊपर से देहे यहाँ, डेराते ही रही थी। काई साई पड़ी रहत है। अरे तेरी माई, काई पड़ी यहाँ भैया, अरे राम। ए ते बहुत दूरी चापाकल काऊ कहत है नहीं का। जब से एका हैंड पंप लगवाए दिन जना, नहाए तो पतोहिए किनारे से पानी निकारत निकारत। चली भैया, वह देखा कुकुरौ सारे सूंघ लेत हैं। राम, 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 राम। ए त बेटवा ले संझा के 100 ग्राम, अरे पहुँचा हाँ भाई के राम राम ले, आवत है सारे, आवत है। जा भाई। अरे राम हो, थक गए। बाल्टीन ढोवत ढोवत खनवा कब बरे। वे सरवा पिढ़ैया हमार ये, यह बा, रह गया, मिली बे, मिली बे, मिली बे। तो डाइबा का पिढ़ैयो हमार। बैठ नहीं। अरे भाई ये। न बैठबे यार, कुर्सी ये तो डाई यहाँ सारे गदेला है, का वहाँ है। अरे भगवान, एक तो हिन पर से देहे हैं, बुढ़ाई में ठंडी लागत है। जरूर जाई होत है। बरी बा, बरी बा, बरी बा। बरी, बरी। जरा तो बा। ये डाई यार। मार तड़को इधर जा देबे। तो वही धैले में है, कुकुरो परेशान करत हन बहुत। जवन जवन यह गाँव कुकुर है कि पूछे दे। एक तो हमरे ही कुकुर वो पता ना है कहाँ टहरत बा। खाई उई बनवे सुधराए रहत है इनके। बुढ़ौती दाएं हम इनका हम बनाए के चपाई। बतावा भैया ले। अरे मोरे राम। दलिये तो हमार चुरी बे यार, रोटिये तो ना पता ना चला। इस दाई बारत ही, इस सरवा लकड़िये सारे भीग बा, जरतई ना आई बे। अरे, बाबू त अकेले सरवा खनवा बनवत हैं, भले बनवत हैं, ये माटी सा। वही चाहत रहे हैं, हाँ। वही चाहत रहे जौने बनवे, चल कले कले खाओ, तोहू खियाओ ने, आवा। ठीक है, चला। का बाबू, बन गए? खाना बन गए? हाँ, आवा, चाप ले बनाए। एक सारो कहे रहे, जिन हो। अरे बाबू, बना। घुमावत रहा था। करे डबल गो। का बाबू? तोका कहे रहे खाना बनाई दे, हम खेते के आवत है। जाना ता हमरे साउर नाइन तबऊ। आ खेतवा के जवन कहे रहे दवैया डावे के। ओ जाए घूमत रहन हम। कहे अलुइया में डाल दे है पलवा वाली दवाई, आ इतना पानी बरसत बा। गए ना सारे भुलवा देन बाबू। ये सारे गाँव के लफंगा मारत। जा, जा, दिन मारा ना, हम केकरे संगे घूमे चाह रहे क्या? अरे आज हम जान लब है, दिमाग खराब कर बैठ। नहीं बाबू, नहीं, अब ना करब ऐसे, ऐसे एक बार, बार जल्दी से बार। का छिनारी के बरे जब होतई बा, एका लइया, या ओतकी लकड़िए। जान तहा कि बाबू कखिए पाँच लाख बा देखाबै नाई करे। ठीक है, कहाँ से और लकड़ी लाइ धइ दी ना, पतोहिए कहाँ गई? जा, जा, जा तो अब सिलेंडर लेके आओ तो ओपे बने रह जा, जा। जौन बना वही खा ले भाई। मतलब सिलेंडर लेके आउए। हाँ, बा, बा, जल्दी से, अरे राम। ला, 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 बारह बजे। अब एका बारी अब हमरे सहूर बा ना, एक मारा कहे मेहरारू कह दी जात है लिया आओ, लेकिन जाए ना देता। तोरे तो इतना कंजूस तू हो गया, पैसा देबे नहीं करबा, कहाँ जाब लिया के आउब? अब बताओ भैया, सिलेंडर भराई ले है, ओमा पैसा न लागे। इछियारी के एक बारे ओरे ना रहा बनो, के। बनो, बनो, जल्दी से बार, यही बार। एक काम करा। हाँ। सुनो, हाँ। हम चला जाते लिया आवे, हाँ। पैसे दामे। समझा? पैसा भाड़ा किराया लागबो करे, कैसे जाबे हम? आ, कितना लागे? अरे, जवन लागे, एक आध हजार रुपया लाग जाए। 1000 हइये ना, तो खाद डावे के बाद तू 1000 मांगता। रहिए निके, थैली के देखी कितना बा। 1000 दे, 500 रुपये की मिठाई हो जाए। रहिए, पैसवा निके 500 भाड़ा हो जाए। पैसवा निके आ रही दे। ओ चड्ढी के लुंगिया में धरा था, देखा। अरे तो का करी, जानता है, जुग जमाना खराब चल रहा। पैसवा सब चुराई लिए थे। अरे वाह, थूक लगाए गिना, एक ज्यादा ना आवे, हाँ? आई कह दे भाई, हम पानी लगाए गिने, रहिए। ज्यादा दे देबे, का दिक्कत कह दे? ले, 200 वाली नोटिए था, इतने में हो गया। 200 में कहाँ होए? ले, 100 और ले ले, अब जिन बोले। नहीं बाबू, ना होए। 500 तो मिठाई अब सड़ुआइन फड़ुआइन नहीं, अरे, दोनों मांगे नहीं, 10-20 रुपये देख पड़े ने। अच्छा, अच्छा, हमरे लगत कुछ रहाई देबे, अरे, सुरती दे, खाई के। सुरती वही लेता अब डगरी में से। अच्छा, ले। बस, बस, अब पूर हो जाए। जल्दी से जा, गाड़िए ले ले ना, साइकिलिए। गड़िया में तो तेल लागे, का बे भाई बाबू 100 रुपये और दे। ना हम साइकिल लइ जाब, ना हम गड़िया लइ जाब भाई। हम जाब, भाड़ा से चला जाब, ओक लिया जाब अपने दोस्तों को, दोनों मिले रहब, सही रहे। ओका जिन लिया जाए ना तो फिर आज ना तू एक महीना बाद लौटबे। नाहीं बाबू, जल्दी लिए क्या ऊ रहे जैसे सपोर्ट करे ना, नाहीं तो डरता ऊ बुढ़वा ससुरो जौन साला हमको विदाई नहीं करे। बुलाई ले, बुलाई ले, बुलाई ले। बोले, "ए भैया, ए, यहाँ आओ।" एका समझाए हमरे संगे जाई। हुआँ जाया, हाँ। आराम से रहा, पानी पिए, नाश्ता पानी के है, खाया पिया, इनका लिया चला आया। हाँ, हल्दी से। और इनका थोड़ा ध्यान देखे रहे, बाहर कहूँ अड्ड बड्ड न करे। ना, ये संगे रहिए हमरे। आजकल के लड़के के कहा थे बहुत कमई विश्वास रखी थी। ले जा। गिन ले, फेर से ना कम होइ जाए डगरी ओगरी में। मैं तू 10 ठे हमें दे। अरे रुका राजू, यहीं बाँट लेबा, वही डगरे में चलब, कल्ले कल्ले का काठा का बाबू देखत है। जा, जा भाई। चला आवा, चल जाए, तब ओकरे बाद, तब देखा ससुरवा, एक, रुक, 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 रुक। का बा बाबू, का भा? ऐसे जाबे ससुरारे? का भा तो? ई का पहने है? अरे, चड्ढी बंडी पहने है और का पहने है? अरे, ई ऐसे चड्ढी पहन के जाबे? तब का बा? गोरी है। बढ़िया से कोट पैंट पहन ले, पाउडर क्रीम लगाई ले, बार और झाल का राजू पहन ले ये। जाबे वो बाबू बेइज्जती करावे। कमल लाई क्या ही नहीं है, जब कह गया लाई आ, जब 200 रुपये को ठेला पर वाला बेसई गया था हमें तू। कहा बस पैसा लागत है ज्यादा। वह बैग ये उठा लो, बैग ये देख, बहुत बड़ी बैग ये पैक करे हुए ले ले। अब जाते ही घर में से वही पहन लेब, हम चला जाबे, ठीक बा? जौन बा वही पहन चला जाबे। हाँ, पहन ले, पहन ले। अब दुल्हनिया खाई, वो कुछ ले जाया। दुल्हनिया के तोका ज्यादा ही चिंता रहत, हमारा सब चिंता थोड़ी रहत है, सुबेरे से खाओ ना मिली। अरे, सेवा पानी करत है, तू का करत है? हाँ, तो वही तो घूमता ही रहत है ना भाई ये। अच्छा, पैसवा ले, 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 ले। हाँ, दे दिया, वो का बोलत है ने? जाते ही हम तब, हाँ, पहन लेते कपड़ा, तब चलते ही हो, रुका रहा ही। हाँ, ठीक बा। ये रुक जा, हम बस पहन के आवत ही झम्मदीनी। हाँ भाई, चला। आप लोग शांति से बैठ चली भैया, हमहू अपन कुछ बैठी स्थान ले। जरा सा टैलेंट विस्टा के माध्यम से। कहीं बनावत तनी खैनी, अब बुढ़ऊ दादा हम आए हैं, ऐसे बनाई खैनी, ये सारे गांव के लफंगा के साथे घूमी है, हमार तो बीत जाए, उहे उ कहत। जाते बाबू, जाते अब। चला ना, ट्रेन में छूट तैयार हो गया भैया। हाँ, पहन ली, पहन, पहन ली, जाते। ए, ससुर, पहन छोटा जल्दी से। एक पहन। शर्ट पहन, शर्ट, अच्छा, पैंट वो पहन के जाबे। अच्छा, शर्ट वो पहन ले। हाँ, अरे, जल्दी पहन। अच्छा, पहन लेते, पहन लेते। शर्ट वो पहन के जाबे कि ऐसे फिर घर रह भागे। एक तब गाना मेहरारू विद्या। मारत मारत वहीं जाल रहा बिना वो थक गया तो। अरे भाई हो। अच्छा, जात ही हम ना, नाई जल्दी, हाँ। छूट जाए गाड़ी तो कैसे आउब हम? आराम से जाए, आराम से आया। ठीक बा, ठीक बा, जात ही, हाँ। जात ही। चला जल्दी जल्दी चली, नाहीं तो बहन देर होइ जाए। आवा, चली, साला मूड तो खराब होइ गया। दुल्हन तो लाइन ना लिया यार, इतना बड़ा साड़ी बोझा लाई लिया। का करी? साड़ी, ब्लाउज, मेहरारू के लेके चला आवता। मेहरारू छियार कहे तू कम से कम बैग लेहे चला, कपड़ा लेहे चला हमार, हम आउब बाद में। हियाँ हमसे ढोवावता साला। अरे गाड़ फाटत बा, हियाँ ढोवत ढोवत मेहरारू के लाइन ना यार, दादा ना, छोटवा ला इतना चपिहे न भगबा फिर। तू आ चूती, एक मारे तोका बाबू कहे रहेन है, एका लियाए जा अपने दोस्तों, एक मारे तोका लियाए आई, जौने तू ढोवत रहा हमरे संग, समझा? अच्छा, हमें ढोवे भी तू लियाए आया है। अरे यार, तू साथी संगती या, तोहर मेहरारू आ, समझो, चला हमका लियाए चला, बैग बोया। तब। हाँ, और को? एक मारा तोका काव ना गोटका सोटका खियाए रही थी, सोची थी हमरे कामे आवा जौने। हाँ। अब भाई दादा सुनी है, मेहरारू ना आज ले आया, वो मगन हुई है। का जानता है ना, तो लीबत पोतत होई, तो मगन भवई, बाबू हाँ, मार के पतोहिया आवत बा, इहाँ तो काम ना बुढ़वा बैग ढोवावत है हमसे। बुढ़वा साला कहे सुनाही, जब तक ले बुढ़ऊ तोहार बाप आई है ही है, बतावा, सारे कमा सब कौनो गिनती ही ना आई रही है बा। अब लवंडन की गिनती ना आई रही हो। ये राम हो, अब का होए? जिन यहाँ रहे, वहीं रखे रहे, कौनो दिक्कत ना आई ने, वहीं रही। अरे भैया, अब पतोहिए लागत बा हमारे आवत हुए। अब पतोहिए आए त खाए के मिले। ई डबलुआ सरबत गपई बे। देखा कई बजे ले लियाई के आवत हुए। अब पतोहिए आए, अब पतोहिए आए। ओहो, खाना मिली, अब आए तो है। देखी कई बजे पहुँचत हुए। देखात बा का? चला, तो आएंगे ही। हाँ। दादा का, बाबू देखा का कहत है। पालागी बाबू। खुश रहा, खुश रहा। अरे राम रे, इतना धाई दे, बैगवा धाई दे। अरे तो आजकल जितनी पतोह रहत ही न, धोती कपड़ा लागत है। हाँ, खूब लादे हैं। बेटी दी नहीं तब। खूब लादे हैं, इतना लादे हैं कि ये हमारे दोनों जने गांड फाड़। गांड फाड़ के बोझा ढोवत ढोवत। अरे। सरवा काजनी का मन लाद दी नहीं। हाँ। पूरा साला पिराए लाग गए इतना तेज से। एकरे पतोहिए कहाँ गई? अरे, तू तो एकदम मगन होइके बैठे ही हा, देखत ही अब पतोहिया अउते ही होए, खूब खुश बा। ओ जवन ससुर हन, हाँ। बुढ़ऊ हमार। का कहत है, समधी? हाँ, तो हाँ, अच्छा। हाँ, वही समधी, निपोरी। हाँ, कहेन, जा, अपने बाप के भेजा। समझा? यस कहेन? और कहेन अपने बाप के भेजा, दोनों समधी समधी मिलबै, तबै विदाई होए। तई हमरे बिटिया के मारत है, जब तोहर बाप अइहें, उनसे ओरहन देबै हम, ओरहन देब कि हमरे बिटिया के मारत है, तो तोहरे संगे विदाई न करब, तई चला जा। वही तो जवन बात बतावत बा। ऐसा है? और का केस है? ससुर लवंडर के समझौता ही नाहीं है। ये जौनी जगह सारे के बियाह कराई दिए, कहे हम वही बियाह करबै, तब वो जबरदस्ती हमार बियाह कराई दिए तू। कहा था दू ठे लवंडी लवंडा आई है, हमरे बिटिया के लिया जाए, पहले गार्जियन के लिया जाए। बताओ भैया, बुढ़ाई जाए हम जाई पतो। अब तू जा और का करबा, अब तू जा लिया क्या है आपन, हम का करे, अब चलता ही अब आज भियान और का, एक काम करा, आज चलता ही हम बनाउब कैसो कैसो, तुहू बना, हमहू बनाउब, कैसो खाई जाए, भियान अब तू जाया, आपन चल। लिया के आया। ठीक बा? है, अब मिलाइन के पड़े, हमका लागत बा समधी के समझावे के पड़े। हाँ, वही बुढ़ऊ को अपने ससुर समझाए दिए। अरे, एको दिन तई मारे त नाई पतोहिए का। अब एको दिन तोरे सामने मारे हम? ना, मान ला हम तो खेते होते चले, कौन भरोसा, तो ही अंदर वही मार। मेहररुआ हमार कहत रहे, बतावा, हमार मेहररुआ इज्जत नाई करत। एक पैसे को अपने बाप सामने हमार बेइज्जती कराई दिएस, काहे हमका मारत? अरे, यो रहू के अब दुई डंडा दे, तब समझ में आए। अरे भाई, आई नहीं, पहले दुई डंडा दे अब दे जात है ना, घबरा जिन, घबरा जिन, हम ही के जात है अब। अब भियान जाए, आज रहाई जब मुनिया रही, अब जाओ जिन, रहाई। अच्छा, दिखाए ना सही है। हाँ भाई, चल। तो फाट उठ पर बा, ई जिन, जिन जा। चल, ठीक है, बनाओ, बनाओ बेटवा, खाना हाँ, अब चलते ही खाना वाना आराम कराई। हाँ। और खाना वाना बनाओ यार, सारे अपने ही जाए जिन, हमरे ही रहा, चल, ई बनवे जाना। हाँ, बचाई तहूँ, तहूँ रहो, बचाई, बना। हाँ, सब संगे बनाए बनाए चल। बस चला। चला, अंदर चला, घरे में चला। यस कसलल मुरारी, गिरधारी बा हमरो बनवारी। लावा आराम करी सरवा, का बताई, गबा सार पतोहियौ लावे त बिदैयौ नाई केहे। चला आराम कई लेई, बबलुआ वैसे हइये बे। भेंसारे जाब लिया आवे, चली आराम कई सो ली।